हेलो, हाँ जानेमन, ये बहरवा खड़ा ही तोहरे दुआरिया पे, आओ, आओ जल्दी से, मोटरसाइकिलिया स्टार्ट है, देर ना लगायू, अभी केहू है नाहीं हरियन अजुइया बजुइया में, जल्दी आओ, नाहीं केहू देख ओख ली तो बवाल होइ जाई, आओ जल्दी से फटाक दना। हाँ, रखो, आ गए जल्दी से। आओ जल्दी आओ, जल्दी से बैठो मोटरसाइकिलिया पर फटाक से। अरे प्रेम पूजन, तनी धीरज रखो, धीरज रखो, केहू नहीं देखत वखत। जैसे तुम ना बानर समझ के रखे हो, है नहीं काई कि फटाक से कूद के लपक के तोहरे मोटरसाइकिल चढ़ लिया। अरे तू स्वीटहार्ट नाहीं जानती, यह तो तू जानत नाहीं बाटी, मेहरारू जन तो कुछ नाहीं जानती। बैठो बैठो जल्दी से, ना केहू देख वख ली तो गड़बड़ होइ जाई, बैठा। चलाओ। अरे गुठला रानी, कौन मेर तू बैठी बाटी? अरे हमें कस के पकड़ के बैठाओ, नहीं भड़ाम होइ जाबो पीछवा से, जानी कि नाहीं, हड्डी गड्डी तोहर नाहीं बची। अच्छे से कस के हमें पकड़ के बैठाओ। हाँ, चला। ई बुआ कहाँ जात ही, केकरे साथे जात बाटी इतना जल्दी जल्दी में? आ ये गवा लेके हुए, ई त फुफ्फा नाई हुए, दूसर कौनो मनई लागत बाटे। जाए परी अम्मा का बतावे, जाए बताई दी अम्मा का कि बुआ कहूँ जात बाटी। हे बूढ़ा, बूढ़ा, ए बूढ़ा, अरे का दादा घोड़ा बेच के तू सूतत बाटिउ? वहाँ तोहार बिटिया कान कहाँ चली गई, कान केकरे साथे, और तू यहाँ घोड़ा बेच के सूतत थिउ। बूढ़ा, अरे उठत थिउ कि नाई कि ला के एक बाल्टी पानी झोंक दी मुँहा पे? का हुआ रे, का हरदम तोरे को कचुआए रहत बाटिउ? का हुआ बुआ? ए बूढ़ा, कचुआए हमरे नाई हन, कचुआए तोहार बिटिया बाटी। कान केकरे साथे मोटरसाइकिल से गई बाटी, जानत थिउ कहाँ गई ही? मोटरसाइकिल से गए बाटी? का भरे मोटकी पतोहिया, का इतना परेशान है? अरे अपने बिटियावा का हम भेजे बाटेन वहाँ सिलवा के घरा, ओकर फ्रेंड आए बाटी बम्बई से, तो वह गई वही से मिले। जिदियान नहीं कि हमें भेज दे, भेज दे, तो हम कहे अच्छा चली जा, इहो नहीं आ जाए पावत ही जल्दी, उहो नहीं मिल पावत ही बम्बई रहती दूर दराज के नाते, तो हम कहे अच्छा ठीक है जा मिल आ, तो वह गई मिले। तो का कहते मोटरसाइकिल पे केकरे बैठ के गई बा? गलतफहमी होइ गई तुअरन के, अपने आँखी से देखे तुअरे। नहीं बूढ़ा, आँखी से तो नहीं देखा गवा गा है, लेकिन है ये प्रीतिया कहा थी आए के दौड़ी दौड़ी, तो हम कहन अच्छा चली देखी का, कहाँ बूढ़ा भेजे अपने बिटियावा का। है ये दादी, हम सच कही बात है, उ बुआ बाटी ना कान केकरे मोटरसाइकिल पे बैठ के गई बाटी, तो हम कहन कि लाओ सबका बताई दी कहाँ जाथिन बुआ, नहीं हुआ हमको लेके चल चलाए। अरे बउरही, काका मोटरसाइकिल ये चार परक के दूरी पर कर घरा बाटे, और का कहा थी मोटरसाइकिल पे बैठ के गई। तोहरे वो सब जस बात बात करत ही भली भे नहीं काय। ना विश्वास हो तो चलो, चल चला जाओ, नहीं घर ही ना हुआ है। ई तो बहुत सही बात कही बूढ़ा, चलो कितना दूर बाटे, चार परक के लामे बाटे, चलो देख लिया जाए उनके घर है कि नहीं ही। पीरतिया झूठ बोलत ही कि सच बोलत ही। तोहरो सब जस है लड़कन पे विश्वास कइले थी। चलो कौनो बात नहीं बाटे, वैसे चलो तनी घूम टहल लिया जाए, चलो। ए सिलवा के माई, सिलवा के माई हो, कहाँ बाटिउ? अरे दीदी, का भा? काहे इतना दुआरिया पे खड़ी होके चिल्लात हियो? का भा? अरे नाई हो कुछ, शीला के अम्मा, उ का है ना, हमार जौन गुठली बिटियावा बाटी, तोहरे शीला से आ रही मिलाए, बम्बई से आई सुने बाटन, गुठली बिटियावा कहत रही। तो हम कहने, अच्छा ठीक है, जब तोर मने कहत बा तो जब मिली आओ, तो वो बुलाई देती, इहन के भैजैया देखा चाहत बाटी। उ कहत ही ना कि कहूँ लड़का के साथे बैठ के, कि कहूँ केकरे साथे बैठ के गई मोटरसाइकिल पे, कौनो लड़का कह दी सियन से, तो उनके सब विश्वास कर लिया, तो वह कहन कि बुलाई दियो, देख लिया ना उ सब अपने अखिया से, बुलाई देता हमें गुठली बिटियावा का, बुलाई देता हो शीला का अम्मा। अरे ई का कहत ही गुठला का अम्मा, हमरे घरे तो गुठली नाई आए बाटी, हम तो सुबह से घरे ही हन। और शीला का का कहत ही, शीला तो बम्बई ही। बम्बई ही? ई का कहत ही शीला का अम्मा? ए, इहो कौनो झूठ बोले वाली बात बाटे? हमार सिलवा तो बम्बईया बाटी। कहे रहन चलिया पंचमिया पड़त है, यानी रक्षाबंधनवा पड़त है, लेकिन कहिस कि अम्मा लड़कन के छुट्टिया नाई बाटे, तो रहे दिया अगले साल आइब गर्मी के छुट्टी में, जून जुलाई में आइब, तो ही से नाई आइस। तो का कहत हूँ कि सिलवा आई, मने हम झूठ बोलब का अपने बिटिया का लइका है? तो से गुठली झूठ बोले होई, हम नाई झूठ बोली था। हाय रे बापाई, कहाँ चली गई हमार बिटिया झूठ बोल के? कहूँ फुरे तो नाई कौनो लड़का के साथे भाग गई? ए अम्मा, हम्मा त जान गुठली भाग गई कौनो लड़का के लइका है। उहे हमहू के लागत है बड़की जीजी। ए बड़की जीजी, हम त कही त ज्यादा देर ना करा, ज्यादा दूर नाई गए हुए, चला जल्दी से चप्पा चप्पा हियरा जाए, नहीं ज्यादा दूर चली जाए त दिक्कत हो जाए हियरे में, हियरे नाई मिली। चला हम त कही त जल्दी से हियर लिया जाए, कहाँ गई कहाँ नाई गई, ना करे ससुररिया कौन जवाब देबू जीजी, कौन जवाब देबू? ये हमार बड़की जीजी, नकिया त हमन के खचाक से कटी, खचाक से कटी कि शादीशुदा होई के इनका नंदिया भाग गई, बताओ दूसरे के लड़का लइका हुआ। हाय रे मोरी मैया, सोच के घबराहट हुए लाग हमरे। आई गुठली अत्ता अत्ता काम कई देती। का कहिए वो है, कहे वाला कुछ हाल है। कुंवारी रही तो भागत रही, अब शादीशुदा होई गई तो भागत बाटी। ई बूढ़ा के बिटिया तो भगनी निकर गई, भगनी। अगर ई बात फुरे निकरी, त भगवान कसम, केकर कसम खाए ली, अपने महतारी बाप का कसम खाई थी। जैसे पाइप गुठला का, वही लागे गलासा से बाल न धियन ना, तो हमरहू नाम लीलावती नाई। चल मोटकी पतोहिया, या ललकी दखिनिया, चल, चलिए रे हमरे साथ, चली देखी कहाँ गई, कहाँ नाई गई। भतार काटा नाइका झूठ बोल के जौन भागी ही ना, अच्छा नाई करे ही, अच्छा नाई करे ही। जौन ये भतारे नाई टिकत ही ना, बाली देब ना हम, पाई गन जे तो। चली, चल जल्दी से, चल नहीं दूर निकल जाए, चल। हे गुठला का अम्मा, पूरा हो गुठली भाग गई? नहीं, अबहीं तक हम मजाक करत रहन, मजाक के मूड में है। तोर भौजाई नहीं लागी थी ना, तो मजाक करत रहन। भतार काटा नहीं कई, पूरे झूठ बनावत हिया। वहाँ हमार बिटिया भाग गई, भतार काटी कान के कलई का, अरे पूरे झूठ करत ही दुई चुरका। हाँ। चलबो कि मुँह खोले ही खड़ी रहबो तीनों जनी? आ, चलो अम्मा। मिली हो बड़की जीजी तुहे कहूँ? नाही रे दखिनहिया, नाही मिली। पता नाही कहाँ चली गई भतरा काटी। पता नहीं जमीन खाइ लीस कि आसमान निगल के गुठला भतरा काटा काई। ई बुढ़िया कहाँ रह गई हो बड़की जीजी? वो नहीं देखात बाटी। वो तो नहीं भाग गई अपने बिटिया खान। पता नहीं कहाँ गई दलिद्दरिनिया उज्जर की बरवा वाली। उहे मना बढ़ाए बाटी। तब आज ई कुल दिना देखे के परत है। बताओ, बियाह शादी कई दिया गवा तब्बो नहीं छुट्टी बात है। ये ना इतनी छिनरी ही, इतनी छिनरी ही, नहीं जानत रहन। ना अपने दुआरी में चढ़ाउते ना नन काए, हैं नहीं काए। ए मोटकी पतोहिया, मिली रे गुठली तोरन काए? नहीं बूढ़ा, कहूँ नहीं मिल तोहार बिटिया, छिनरी कान कहाँ भाग गई। इतना हेरा गवा गा चप्पल चप्पल, लेकिन कान कहाँ चली गई? कान कौने पाताल में घुसरी गई जाए काए? मिलबे नहीं करत बाटी। कान कौन भतार लेके भाग गई तोहार बिटिया? अहुआई दादा, हेरत हेरत हमार कमरिया मरिया हम टूटी गए, लेकिन ई गुठली नाई मिली। गलत नाई कहत रहा छठुआ कि 70 भतारन से बतुआत बाटी राती का। वही दिन आखिर पकड़न, पकड़न, लेकिन तोहरे सन्ना हमरे ऊपर गुस्सा करे लागी। चूतिया पढ़ाई दिया रही तोहरे सबके चूतिया। नाई विश्वास करे रही ना तब भगा और का करे के बाटे। वही दिन पकड़े होती मोबाइल छुरा होती ना, त कुल दूध का दूध पानी का पानी होई गया हुआ। ना हम रात तक जागे रहन का पकड़े कत्ती। अब पकड़ू लिया रहन, लेकिन बड़की जीजी हो तू बकलुअल बन जाबू, हम नाई समझत रहन, नाई जाने रहन दादा। होई जाए गे जन होई गए, होई गए। लेकिन अगर जब मिल जइहे ना, तब काव कही? अब दखिना अपन जलवा देखइहे, दखिना, जतने हमार कमरिया टूटत बा ना, अनहु ना तूरन तो हमरे नाम दखिना नाई। कहाँ, कहाँ ही हमरे कोखी में बैठाई ही पपहिनिया? एक भतारे नाई रह सकत बाटी कि अच्छा लाओ, प्यार मोहब्बत कइके गहन, गुस्सा था तो भागत फिरत रही। कहन चलो अच्छा, लड़का हुआ है, कहत बा बियाह शादी करे का तो अच्छा चलो कई दियो, सबका प्यार मोहब्बत हुआला। लेकिन ई मेर के उ ना, काव कही, बिटिया नाई हुआ, उ 70 करमहिया, हमरे कोखी में कहाँ, कहाँ से बैठाई दीन भगवान, कहाँ, कहाँ से हमरे जिंदगी में भेज दीन बिटिया बनाई के वका। मना तो ये कहत बाटे, उल्टा सीधा निकरत ओकरे कत्ती, अगर जब पाई गेन वन्हे ना तो छोड़ब नाई, छोड़ब नाई हम वन्हे आज। गलत नाई कहत रहिन छोटू नंदुआई, बहुत सही बात कहत रहिन कि हरदम मोबाइल चिपकी रहती है, कब काम नाई करत ही, केहू सेवा सत्कार नाई करत बाटी, रात रात भर बतुआत ही, हमें समन के बात विश्वास नाई करे रहन ना। यह गलत काम करा गवा गया, कुछ वनहु सुने के रहा। हमरे सब नंद के प्यार में ना आन्हर होई गए रहे ना आन्हर। अतना मीठ मीठ बोलत रही भतार काटो आई के, जैसे लागत रहा केतना भौजैयन के माने जाने लाग बाटी, लेकिन अंदर का उनके चलत रहा, ई केहू नाई जानत रहा। भागे के पलान ना यहाँ से भागे का है, लेकिन का कहे खाए, जहाँ जात ही, जहाँ गई ही, तहाँ नाई काम काज करे के पड़ी, तहाँ काम काज करे पड़ी, तहाँ खून चाहिए। ऐसन बात नाई है, खून चाहिए बादी में, पहले वो पकड़ाए चाहिए हमसे बिना हियरे, चाहे धरती में छुपी हुई है, चाहे पाताल में छुपी हुई है। ई बड़की जीजी का हम कोने से अब अतारा से निकाल के लाई, लेकिन हमन का हियर कह रहा। और जेकरे गई ही, जैसे शादी ब्याह करे हन, वो नहीं हम ठोक बजा के भेजब इन्हें। यस मार मारा जाए सबके, सबे मिलके यस मार मारा जाए। ये नहीं का जानी है, उनका दिमागवा ना जोन भगना का दुरुस्त कर दिया जाए। हमर नाम है बड़की जीजी, हियर कर रहा बन है हम। चल ला ललकी दखिनाही, या बूढ़ा। और मेहनत करे परी, चलो लगा अबही, अबही हेरते रहा, ज्यादा दूर में गई नाई हुई है। ई बतुआन टाइम वेस्ट करबू तो भागी जइबे करिए, चला। आखिर कहाँ जाए सकत ही, इतना हियरा गवा गए, इतना हियरा गवा गए, ज्यादा दूर निकलबो नाई करे हुई हमरे हिसाब से। ई कहाँ जाए सकत बाटी? पूरा वह डिहवा, वह डिहवा लइके परान डिहवा और वह गउँवा ले पूरा छान लिया गवा गए, लेकिन ई कहाँ चली गई गुठली? अरे बड़की जीजी, ऐसन त नाई कि गाड़ी मोटर लिए रहे हुए, भाग गए हुए दूसरे जिला उला में, हम सब अपने गउँवे में हियरा जात बाटे। हाँ, हमहू के लागत है बड़की जीजी निकर गए, दोनों मिला निकर गए हो जीजी, हो हाथ से निकर गए, हमन के जानो मोछ दाढ़ी कुल कटी गए। मोछ दाढ़ी? ई का कहते रे दखिनिया, तोरे कहिया से मोछ दाढ़ी हुए लाग? जा ललका जीजी, तू जज्बात करत ही। ई कुल समय में तुम्हें मजाक सूझा रहा था। अरे हमरे नाई, कलुआ के बप्पा के बात करी तो बाटे, उनके मोछ दाढ़ी नाई कटी का? नाई कटी? हाँ, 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 उ तो कटबे करी। ये प्रेम पूजन बैठा रहा चुपाई मार का, मुँह बंद करे रहा। छींकू का तो छींके ना, नहीं भौजी लोग जान जाई हैं। अरे गुठला ठीक बात है, बैठा है हम चुपाई मार के, तुहू अच्छे से बैठी रहो, नहीं पता चले दुई मंजिल में चुई जाओ, नहीं भौजी लोग पकड़ लिया तो बलबा तो नदी जाई। ई के हुआ खुसुर पुसुर करत खंडहरवा में? कहूँ चील कौआ हुआ त नाई हुआ? देखी त तनी मुड़िया उठाई के। अरे आई त गुठलिवा बैठी। सन्ना सन्ना पकड़े के परी बतरा काटे ओकर सन्ना से। ना ये भागी जइहैं। रे प्रेम पूजानी त भौजी हमन के देख लिही।